ए, सेठ जी, सेठ जी। का हो? अरे, तोहरे लगे जात रहे यार। का बा, बोला? हमार देखा भैया, धान पूरा कट के दुआरे आ गया बा। अच्छा। और आठ मनई लगवाए है, सटकाई चालू होइ गया बा, जाने? अच्छा, अच्छा। हमें कुछ पैसा अर्जेंट जरूरत पड़ गया बा। हाँ, हाँ। तो एक काम करे आप जौन बा, हमें जौन बा कुछ एडवांस आप दे दे। बताओ, धनवा कितना होइ जाए आपके कुल? देखे भैया, यह साल तो धान बहुत बढ़िया बा, जाने? हाँ। अब हमें उम्मीद बा, हाँ, कम से कम 20-25 कुंतल से कम तो हुए ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो आप जौन बा, कम से कम 20 कुंतल के दाम दे दे, और न ज्यादा हो तो आधा दे दे, आधा जब तौलवाए आई के तब दे दे है। चलो ठीक बा, वैसे तो इतना एडवांस देइत ना, लेकिन अब तू कहत है तो ले ले, आधा पैसा हम दे देते हैं। 10 कुंतल के दे दे, 10 कुंतल के रह जाए, तब आप जब धनवा तौलवाई आऊँ हैं, हाँ, हाँ। तो 20 कुंतल तौलवाई लेंगे, दोनों पैसा दे देंगे। चलो। दे भैया। पकड़ा 20,000 रुपया, बाकी के जौन है, अब जब तौलाऊ, जौन हिसाब होए, तब अपन देब, ठीक बा? अच्छा, ठीक बा, ठीक बा, ठीक। हाँ, ठीक, ठीक है। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ए सेठ, हमार न धान तौलवावे क हो, आई तौलवाई लेता। ठीक है, तौलवाई ले। अबे हम जात ही दुबे जी के हियाँ धान तौलवाए, आ उनका तौलवाई ले, ओकरे बाद आपका आई तौलवाई, ठीक है? अरे उनके यहाँ कहाँ जात, उनके यहाँ कौन धान बा बाटे? आ 2 कुंतल भरा, वो कुटावे क बाटे। अरे, वो हमसे 20 कुंटल के पूरा बात ही, हमसे 25 कुंटल के भवा कहन, मार हमरे धान ही धान भवा बाटे, 10 कुंटल के एडवांस पैसा हम दे के बैठे। तू ना सेठ, तनकी पता करे के चाहत रहा, उनके 2 कुंतल से ज्यादा धान ही नाहीं भवा, वो कुटावे के बाटे। तो गजब फंसा। वो होइहैं घरा ना, मैं जाते उनका हम बताई, हमार जौन है पैसा और लेने। तोहार पैसा लइको नया बेड खरीद लेन, ऊपर से वो पार्टी आर्टी करत हैं, तबे हम सोची इनके पैसवा कहाँ से इतना आएगे। वो हर साल नया नया बनिया ऐसे फंसावत हैं, ऐसे पैसा ले लेंगे, ऐसे वो करिहें। ये बतावा, ये से एक मनई हन, बतावा कि जे खाई के ना आटे तो बेचत हन, बतावा, 10 कुंटल, 20 कुंटल, हमारो पैसा लेके डुबाए देहन। अब चलते हैं, उनका मिले तो बताए। जा उनसे पता करो ना, पैसा, नहीं, नहीं, पैसा जाते हैं, ना देखी डूब जात है। ए, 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 रुको महाराज। हाँ भैया। कहाँ भागा जाता? कहो राजू, तोहका हम हेरत ही कब से। तू हमें बतावा कि हमसे एडवांस पैसा ले ली है, कहाँ बा धान तोहार? कौनो कुछ तो हमें दिखाता ही नहीं है। तोहरे दुआरे देख के आए, खेते में देख के आए, कतौ हमें एक पैरा पहिए धान ना दिखात बाटे। कहो ऐसे होत रहा, 10,000 रुपये, 20 रुपया तू एडवांस ले ली है, ऐसे होत है? अरे भैया, सेठ गुर्रा जिन जौन बा, टिन्ना जिन, पूरी बतिया तो सुन ले पहले यार। का बा, बोला? का समस्या बा, पहले ग्राहकन के सुनबे तब त। तोहया देब, दूसरे के न देब हम धनवा जौन बा। बात ई बा, धनवा जब कट के आए, दुअरवा जौन गांजा रहा, बहुत गांजा रहा। हमें लगा कि कम से कम 20-25 कुंतल से कम धान हमारे यह साल न होए। लेकिन जब उ सटकाए लगा ना, तो सटकतई सटकत, सटकतई सटकत पूरा, सेठ का तोसे बताई, तू विश्वास न करबे, पूरा पहिया निकल गया ना। एक धान सही ना निकला, जब ओके ओसवावे लगे तो कुल धनवा उड़ के जौन बा है पहिया होई गए। सेठ, 1-1.5 कुंतल निकला, गदले जौन बा है परेशान रहन चौरे बिना, दे दिया कुटवावे बिना, वही कुटाए के तौन उहो में जौन कूटत रहा, उहो कहे कुल महाराज पहिया बा का करी, हम कहा जौन है उसके कूट ही दे भाई। अरे इतना पहिया निकल, चला ठीक है, ई बताओ हमार पैसवा का होई? देखा भाई, पैसवा तोहार न दे पाऊ, खर्चा होई जब अगले साल फिर हम धान लगाउब जाना, और तब तोहार हम बोला कि पूरा तोहार दे दे भाई जाना। कहो राजू, यही साल के भरोसा ही ना, तू अगले साल के हमें बतावत है, तब तक जौन है पता ना धान होए कि ना, पृथ्वी तब तक रहे कि ना, सरवा कवर बारिश होए कि ना होए, पैदा होए कि ना, तू यही साल तो दे ही न पाए, अगले साल का वादा करते हैं हमार। अरे सेठ, विश्वास करा, दुनिया जौन विश्वास से चलत है भाई, का करबे, अब जीव लेबे हमार, कोई बतावे का करबे सेठ, जीव लेबे। यार गजब बेकार मनई है यार, फंसाई दिया हमका, बतावा। हम जात है, कुछ काम बा हमें। जा फिर आवा तो बताई, बतावा, पैसा फंसाई हमार बैठिन गया, एक से एक मनई है बतावा। ऐसन जौन आए होत बतावा, 10 कुंटल के पैसा पहले एडवांस ले लेहन, हमका चूतिया समझे हैं। बताओ, हम ऐसे पागल रहे जौन उनको पैसा दे के बैठे। हैं?